पूरा ज्वाइंट फैमिली बाटे, तोहार आजिया सास वास सभे हइन, उनके सबके नाई पसंद बाटे। या हमरे सबके मूड़े से पल्लू गिर जात है तो उन पानी पी पी गरियावत ही यहाँ से ले नैहर तक। और तू ऐसे कुल कपड़ा पहिनबू तो बड़की जिज्जी के बहुत सुने के पड़ी दुलहिन। अपने नाते नाई तो बड़की जिज्जी के नाते ना पहिना ओढ़ा ऐसन कपड़ा। अब हम कैसे बताई इनके सबके कि जौन हम करत हई, ई कुल अपने परिवार के लिए ही करत हई। अब चंपा बसंती बुआ दोनों जनी कहे हैं कि ऐसे कुल कपड़ा पहिनो, पूजा पाठ करो, भगवान जल्दी तहार सुनिहे, यही नाते हम पहिनत हई। और इहो कहे हैं कि केहू से कहू ना, नहीं तो तहारी मन्नत टूट जाए, फिर नाई पूरा होई। हम चाहित है भले ऐसन कुल कपड़ा पहिन के हम चार बात भले काहे न सुन लिए, लेकिन हमरे आदमी के पहले जैसे नौकरी लाग जाए, उनका ऊपर जौन इतना बड़ा कलंक लाग बा, ऊ हटि जाए, हम इहे चाहित है। बोल ले दियो, सबके जौन बोले के बाटे, हम सुने के लिए तैयार है। इनके लोग हमें चाहे जितना बोले, समझावे, लेकिन हम नहीं समझब। हम अपने परिवार के लिए ना इतना तो हम कई सकत है, चाहे हमें बित्ती पहिने के पड़े और चाहे बित्ता पहिने के पड़े, हम पहिनब। माता रानी हमार सुन लीहैं, हमार सब कुछ पहले जैसे होइ जाए तो हम सबके बताई देब कि काहे हम ई कुल पहिनत रहन। दुलहिन हो, जाए का कुल निकाल लियो और साड़ी कपड़ा पहिन लो, जाओ। देखो तोहार अजिया सास भी बाहर कर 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 किहे बाटी। अच्छा लागत है का घर में ऐसे कलेश मचा रहे? सासू अम्मा, चाहे कलेश मचा रहे, चाहे जौन मन तौन हुए, लेकिन हम इहे पहिनब कपड़ा, हम इहे पहिनब तो इहे पहिनब, ऐसे पहिनब। अरे दुलहिन, काहे इतना फटियात बाटू भली बनाही के? देखत बाटू तहार चचिया सास होई के हमरे मूड़े पर से पल्लू नाई गिरत है। आज बीसन साल होई गगौने दोहे गराने आए। ऐसन रहन सहन के वजह से ना गांव मोहल्ला वाले, यहाँ तक घर के मनई भी हमार नाम धई दिए घुपटहिया। जानियो, आ तू अठू बाटू, बित्ती पहिनत बाटू, अबहिन सालो भर बियाह नाई भए भए। आ हमरे मूड़े पर से पल्लू नाई गिरत है, बीसन साल भए आए। अरे तो चाची, आप लोग का जमाना कुछ अलग रहा, हमार जमाना कुछ अलग बाटे। आ हमरे पहिने ओढ़े पे भाई केहू कुछ बोले मत, हम इहे कुल पहिनब तो इहे कुल पहिनब बस। मारत काहे हम्मे? अरे, अरे, झिनकू बेटवा, ई काहे मारत बाटे? मारो गरियाओ ना दादा, जब मनई प्यार से नाई समझत है, तो का मार से समझी? मारो गरियाओ ना बाबू। अरे चाची, कितना बर्दाश्त करी? कब से आप लोग समझावत हो एका, एकरे समझ में नाई आवत बा कुछ। अब ना, ये यही लायक है, यही लायक। पता नहीं कौन भूतवन का सिकवा सनिचरवा लपटी आई गा बाटे कि हाँ, उते अपन रंगे बदल दी। यहाँ रही, वहाँ पे शहर बाजार में तब नाई पहिनत रही, यहाँ गौवा में उते बित्ती पहिनत बाटी, काज निकालने होई गा है। बेटवा चल बाहरे चल, चल, ओकर दिमाग ठौरी खोई, त अपन पहिनी ओढ़ी जौन पहिने ओढ़े के रही। चल, जौन मन तौन पहिने, अब नाई बोला बोलाई। चल बेटवा चल। हे अम्मा, हमरे कितना टेंशन हुआ था बाटे। गांव मोहल्ला में इतना तोरे सबे नाम बनाए हो, पूरा नाम मट्टी मिलावत बाटी, मट्टी में। कुछ नहीं, नाम मट्टी में मिलत बा बेटा, तू टेंशन ना लियो। उ घर में मिसी निकली थोड़ी ना कि देखी थोड़ी ना कि का करत बा, का नहीं। तू टेंशन ना लियो, चलो, चलो बाहरे चलो, चलो। अब बड़की जीजी लिया चलो झिनकू बेटवा का, ना तो कहूँ एक आध थप्पड़ और मार दी, बस अखिया और बाहरे आ जाई। एक तो ऐसे अखिया बड़ी बड़ी बाटे पतोहिया का। चलो बेटवा चलो, चलो बाहरे चलो, चलो। समझाई दो अम्मा इन्हें, कह दो ढंग के कपड़ा लत्ता पहिने, नहीं तो खदेड़ देब इन्हें, चली जइहें अपने नैहरे, हम राखब नाहीं इन्हें, बता दी था। हाँ, हाँ, समझाई ले, तो चल, चल बाहरे चल बेटवा, चल। एक हफ्ता से ऐसे कुल कपड़ा पहिन के हम पूजा पाठ करी थे। चंपा बसंती बुआ कह रही बहुत जल्दी सुन लिए, कब सुनिए भगवान हमार, कब? का भई अखबिगनी पतोहिया, काहे रोवत है दुलहिन? का बताई चंपा बसंती बुआ, सभे बहुत परेशान बाटे हमरे अइसन कपड़ा पहिने से। आज हमरे ये तो एक थप्पड़ हम्मे मारू दिहिन। आज एक साल हुअन जात बाटे शादी के, कबो हाथ नाहीं उठाइन, आँख नाहीं देखाइन। आज हम्मे मारिन है, मारिन। अरे बसंतिया, ई त झिनकुआ मारिस है, अपने लोग चुप गवा के देखबे नाहीं करा काए। अरे त दीदी, तुही त घर दुआरिया देवे का आदत पड़ गया बा ना, अपनो जाबू, हमहू का खींच के लइका जाबू। लियो, तमाशा अपने लोग के देखे ही नाहीं मिला ठू। तमाशा देखे के लिए तो ई सरियंत्र रचत है, तो देखे ही के नाहीं बदाब है। का बे बुआ? कुछो नाहीं दुलहिन, इहे कहत हई कि भगवान परीक्षा लियत हइन, तो हार ना मानो। हाँ, पहिनो इहे कुल कपड़ा पहिनो, चाहे जौन जे बोले, मारे पीटे, चाहे जौन जे कहे ना, तू बात केहू के मानो ना, तू पहिनो। हाँ दुलहिन, अगर तू एमहा पास होइ जाबू भगवान कथू में ना, तो बहुत जल्दी सब कुछ ठीक होइ जाई। तो अपने परिवार के लिए तो इतना तो कइ सकत ही ना दुलहिन। अगर हार मान लिए हो तो जाओ साड़ी लुग्गा पहिन लो भाई, हमरे सब तो अच्छे के लिए बतावत हई। नाहीं, नाहीं चंपा बसंती बुआ, हम हार नाहीं मानब, हम करबे। अपने परिवार के लिए इतना तो हम कइ सकित है, हम करबे, भले हमें सब जने काहे ना गलत समझे। दुलहिन पहिना, आ झिनकू का टेंशन ना लियो, झिनकू का भी हमरे सब समझाइ देब अच्छे से, ठीक है? कहाँ गए है झिनकुआ? पता नहीं अम्मा, अम्मा के संघरिया गइन है बहरवा। ठीक है, टेंशन ना लियो, हमरे सब देखी था कहाँ है, समझाइ देबे, टेंशन ना लियो। ठीक है चंपा बसंती बुआ, कितनी अच्छी हो आप लोग, कितना सोचत हो परिवार के लिए। अरे हे दुलहिनिया, केतना हुआ तो हमार नैहर हुआ नैहर, नैहर वाले परेशान रहे तो ई कुल थोड़ी ना देखी जात है, तो इतना तो करही के बनत है। अब हमन से तो कुछ होई नहीं, अब ई नाते तुमसे कहत है कि ऐसे ऐसे करो, सब कुछ ठीक होइ जाई। हाँ, हाँ बुआ, हम करबे। दीदी चल देखा जाए कुछ और काम बूत। चल। अरे हे दीदी, मामला गंभीर बाटे। आ चलो झिनकुओ के तनी ओकर उस्कुर उस्कुर टाइट करा जाए। मतलब कैसे? ए, चल तो पहिले तो हेरा तो जाए ओका, अब हम बताई थे का करे। टेंशन हइये बाटे। यार मेहरारू का जनी कौन नौटंकी किहे बाटी, ओकर अलगे टेंशन चालू बाय। काव करी काव ना करी कुछ समझ में नाई आवत है। पैसा कौड़ी हाथ में नाई है, परिवार परेशान बाटे। यहर मेहरारू बित्ती बित्ती कपड़ा पहिन के और परिवार के हमरे परेशान किहे है। यह जियरा कहत बा कि जाई आपन जनवा नवा दई दियई। ए, हे दीदी, हे झिनकुआ यहाँ आइ के बैठा है। हाँ, तो अच्छा ही बाटे ना, अपने लोग जौन करे जावा जात है, उ एकांत में रही तबे बढ़िया रही। हाँ, केहू देख ना पाई। चल जल्दी से चालू कर। अरे झिनकू, यहाँ कैसन आइ के बैठा है? अरे चंपा बसंती बुआ, ऐसे ही आए है, बैठा है। ऐसे आए बैठा है? ऐसे तो केहू एकांत में आइ के बैठी नहीं भैया, कौनो तो बात बाटे। का बा भैया, बताओ का भाई? अरे बुआ, आप लोग से का छुपाबा, आप लोग तो जनते हो, शहर में कमात खात रहन, वहाँ का नौकरियो चला गए, इतना बड़ा ऊपर हमरे कलंको लग गए, ऊपर से मेहरारू घर में नौटंकी किहे बाय। बित्ती बित्ती कपड़ा पहिन के घर वालन का परेशान किहे ही। अम्मा हमार हर टेंशन आन ही कि केहू गाँव मोहल्ला में देख ली तो कितना बेइज्जती होई, दादी अलगे चिल्लात हई, कुल बड़ा झोंझो मारी बाटे एकदम से, हम का बताई हम। बहुत टेंशन चलत बा बुआ, ऐसा लागत बा कि अब हमार मुड़वा अब फाट जाए, इतना परेशान है हम। अरे हमार बचवा, टेंशन तो हइये बाटे, का जनी का तोहरे मेहरारू का भूतवा चढ़ा बाटे कि बित्ती कपड़ा पहिनत हई। ई नाई कि परिवार में इतना टेंशन बाटे तो ऐसन कुछ करी से ऐसे खुश, सब खुश रहे, लेकिन तोहरे वो अखबिगनी पतोहिया का भैया अक्कल बुद्धि हइये नाई बाटे। बेटवा का हम पहली बार देखे रहन तबे समझ गए रहन कि बड़ी मनबढ़ बाटी, लेकिन तोहरे माई या तोहरे चाची लोग के का जनी का ओका देख के पसंद आइ गा और तोहरे साथे बियाह कइ दिहिस। हाँ झिनकू भैया, कथू लायक नाई तहर मेहरारू बाटी, तोरे गोड़वा धवनो नाई बा धवनो, का जनी का देख के तहर माई मोहाई गई। अरे बुआ, उ तो जे नसीबिया में रहत है, ते आइ जात है, ओकर कुल के टेंशन नाई है, अच्छे से रहत रही, लेकिन का जनी का होई गया ओका दू चार दिन से, यह कुल कपड़ा पहिनत बाटी, टेंशन दिहे ही अम्मा का हमरे। अब का बताई तुम्हें झिनकू बेटवा कि उ कुल हमन के कहे पे पहिनत बाटी। हाँ, भल भे सबे परेशान बाटे, सब परेशान रहे भौजी लोग ना, देख के हमरे के सबके करेजवा जुड़ाए जा जुड़ाए। झिनकू बेटवा, इतना टेंशन लियो ना, तोहरे टेंशन का हल हमरे पास बाटे, अगर कहो तो दियई। हाँ, एक दू दाई खाबो पीबो ना, तो तोहार टेंशन कुल दूर होइ जाई, एकदम टेंशन फ्री रहबो, फ्री। ऐसन का हुआ बुआ, जौन खाते टेंशन दूर होइ जाई? हाँ, ऐसन कुछ बाटे बुआ तो दियो, का हुए दियो, हम खाए के लिए तैयार है, दियो। ए झिनकू बेटवा, इहे धक्का धक्का मार के पी ले, कुल टेंशन तोर दूर होइ जाई, आ मूड़ के दर्द भी आराम होइ जाई, और जाए के एकदम चैन के नींद लेबो घरे। अरे बुआ, ई तो सिगरेट हो, ते हमें सिगरेट पियावत बाटे। ना, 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 हम ई कुल ना पीबे। आज तक हम कबो हाथ नहीं लगाए ही, तो पिए के बड़ी दूर के बात बाटे। अरे भैया, आज तक हाथ नहीं लगाए, तबे तो तहार मूड़ फाटत बाटे। जे ई कुल पियत है ना, तेकर मूड़ नहीं फाटत है, चाहे केतनो टेंशन रहे। लियो, पी लियो और आँख मून के और जाए के घरे आराम से नींद लेबो। एक बार पीबो ना, आराम से नींद आई जाई ना, तो रोज मंगबो, बुआ कहबो, "दे दियो, दे दियो, वो दे दियो, वो दे दियो।" सही में बुआ, एका पिए से चैन के नींद आवत है, टेंशन नहीं हुआ था? अरे झिनकू बेटवा, तब ऐसे तुम्हें हम फालतू थोड़ी ना दिया था, आ तुम्हें का लागत बाटे कि दोनों बुआ तुम्हें कुछ अंट के संट दिया था बाटी? कुछ अंट के संट ना दी थे, टेंशन ना लियो, एकदम बिंदास होई के पियो, जाओ घरे सोओ। ठीक है बुआ, जब ऐसन बात बा ना तो हम जरूर पियब। मार झिनकू भैया मार, धक्का धक्का मार, धक्का धक्का सिगरेटवा। हाँ, हाँ बुआ, हाँ, मारी था। ठीक है भैया, आज पी के देखो, बिहान फिर हमें बतायो नींद आए कि ना आए। हाँ, तो हम तुम्हें बिहान दूसर कुछ जुगाड़ बताए, ठीक है, जिससे तुम्हें और अच्छी नींद आई और बिल्कुल भी टेंशन ना आई हुई तुम्हें, ठीक? हाँ, हाँ बुआ, ठीक है। ठीक है बेटा, तो तू अपन धक्का धक्का मार के, आओ हम जाइत है। हाँ बुआ, ठीक। अरे वाह। बाहर गा है, आए नाई झिनकू बेटवा, सब खाए लिहिस हमार बेटवा, अबहिन खाए नाई है। बड़ा टेंशन बाटे ओकरे ऊपर, हम का करी? अरे जिज्जी आइ जइहैं, बकिया जाने के मिल गए हुए यार दोस्त, बतुआए लाग हुए। टेंशन ना लियो जिज्जी। ए ललका, दिमाग ठौरिक नाई बाटे ओकर, बहुत टेंशन है। एक तो काम धंधे क ओकर टेंशन है ये बाटे, ऊपर से ओकर मेहरारू टेंशन दिहे बाटी। ई हमरे टेंशन होत बाटे, कहूँ कुछ कह ना लिए हमार बेटउआ। अरे हमारी जिज्जी, शुभ शुभ बोला, ऐसन कुल संस्कार अपने लड़के बच्चन के नाई दिए है कि बाबू तू ऐसे हार मान लिहा। हाँ, अपने लोग के लड़के बच्चे होशियार हैं, ऐसन कुछ नहीं करिहैं जिज्जी, तू टेंशन ना लिया। अम्मा। ए बड़की जिज्जी, आई गई झिनकू बेटवा, ले देखा पीछा तोहरे। अरे झिनकू बेटवा, कहाँ रहो लाल हमार? कब से तहार राह देखत है खाना पानी खाए का, कहाँ चला गया रहो? कहूँ नाई गए रहन अम्मा, वहीं बैठा रहन एकांत में। अरे भैया, खाए पिए के भी टाइम होत है, खाए पी लो, अपन सूतो बैठो, टेंशन ना लो बाबू, कुल समय बराबर नाई रहत है, सब कुछ ठीक हो जाई। जानित है टेंशन है, लेकिन परिवार से दूर दूर मत भागो बेटवा, माई के तोहरे जनबे करत हो, टेंशन आइ जात ही। अरे चाची, कहूँ थोड़ी बाहर थोड़ी ना गए रहन, यहीं गाँव में रहन। अच्छा ठीक बा बेटवा, बैठ बैठ, खाना परसी था, खाई ले, बैठ। कहाँ गए मेहररुआ हमार अम्मा? हाँ, यूं ही अपने कमरा में खाए पी के गई बाबू। ठीक है अम्मा, तब लाओ खाई ली हमहूँ। ले बेटवा, ले खा। हाँ अम्मा, ला दे। ई कैसन महकत बाटे कर मुँह दादा, जैसे सिगरेट। अरे दैया रे दैया, माता जी, हमार बेटवा सिगरेट पियत है। अरे बाप रे बाप, हम तो आज तक जानी नहीं पायन। का बे बड़की जिज्जी? कुछ नहीं ललका, चलो परसो अपनहू लोग खाई लेवा जाए। ठीक है बड़की जिज्जी। अब का बताई, का मालूम पिए बा कि नाहीं पिए बा, लेकिन वैसे मुँह गन्हात बाटे जैसे सिगरेट पिए है। बात करी कि ना करी झिनकू बेटवा से? ठीक बा, जाए दे सुबेरे दिन। झिनकू बेटवा। हाँ बुआ। कहा था झिनकू कि रतिया नींद आए रहा ना, बिना टेंशन के सूता रहो कि नहीं? सही बताई था बुआ, बहुत अच्छा हमें दिए रहू कि हम पी लिए रहन और बहुत बढ़िया नींद आए रहा। हाँ, बिना टेंशन के हम सोई गए रहन। ए झिनकू, एक दवाई और बाटे, अगर वका पी लेबो ना तो एकदमे टेंशन छूमंतर होइ जाई और एकदम बिंदास सोइबो, बिंदास, भूख प्यास कुल लागी, कोनो टेंशन नहीं रही तुहें। जरूर, जरूर पियब चंपा बसंती बुआ, लाओ, लाओ हम पी ली, हम टेंशन से मुक्ति हुए चाहित है। ऐसा हम यहाँ पे नाहीं दे सकतन बाबू। एक काम करो, जौन घर के पिछवा वाला पूरब टोला वाला खेतवा बाटे, वहीं कोरिया ना आओ, जहाँ घरा बाटे छोटका मड़ैया वाला, वहीं आओ, हम तुम्हें दीत है, वहीं आपन पी लिहो और घरे आके सोई जाओ। ठीक है बुआ। चंपा बसंती कैसन देखत है, दुई दिन से बहुत मिठान है, हैं? कबो झिनकुआ के आगे पीछे घूमत ही, कबो पतोहिया के आगे पीछे घूमत ही, का मामला है? ठीक है ना झिनकू बाबू, तब आयो वहीं, हाँ, हमरे सब वहीं मिलब। ठीक है बुआ। ई कहाँ मिले मिलावे के बात होत बाटे, हैं? जाई देखी बुआ का दियत बाटी, जैसे एकदम टेंशन दूर होइ जाई, मुक्ति मिल जाई हम्मे। हैं? झिनकू बेटवा भी गइन पीछे पीछे। अब हम्मे बड़की जिज्जी का बतावे का पड़ी, कुछ न कुछ गड़बड़ है। बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी। का हो दखिनहा? ए हमारे जिज्जी, चंपा बसंती झिनकू बाबू से पता नहीं का बतुआत रही खुसुर फुसुर। देखत है दू दिन से बहुत आगे पीछे डोलत ही। का बात करत हू दखिनहा? हाँ ललका जिज्जी, हम अपने आँखी देखेन, का जनी का खुसुर फुसुर बतुआत रही। आगे आगे चंपा बसंती गई, ओकरे बाद झिनकू बाबू गइन उनके पीछे पीछे। कुछ तो गड़बड़ बाटे। एतना जौन मिठात बाटी ना चंपा बसंती, ई ठीक नाई बाटे ललका जिज्जी, बड़का जिज्जी। हाँ रे दखिनहिया, हमहू का कलिया ना, का जनी काहे ऐसे सिगरेट खान गन्हात रहा झिनकू का मुँहा, लेकिन हम कुछ बोल नाई पायन। कहूँ इहे कुल तो नाई चक्कर बाटे? होइ सकत है बड़की जिज्जी, होइ सकत है। के जाने मौका का फायदा उठावत ही। अपने लोग का तो नीक देख सोझावे नहीं करती दोनों मिली। के जाने कुछ सिखावत पढ़ावत हो अपने झिनकू बेटवा का है। हाय रे दैया रे दैया, माता जी, ऐसन कोनो बात बाटे तो दखिनहिया चल, चल, कहाँ ने लेके गई हमरे झिनकुआ का है? अरे हमार जीजी, हमें तो नाई मालूम, लेकिन अभी झिनकू भैया कहूँ दूरे नाई गए होइहैं।